बिट्टी कहत रहिन काल दुपहर मा आइब, दुपहर मा उहै मतलब 9-10 बजे ला अइहैं। त हम कहत रहे थोरके उर्दी के दाल भेज द्या। अब इतना दिन प आवत है, रच के गोइठा ओइठा बनाई दे। हे अम्मा, बुरा त ना लागे के चाहे। जैसे कि हमार पापा आवत रहन, तब कहत ह दुलहिन उर्दी छ जरूरत ना छुए के। केकर फोन आवत है? दीदी के। हेलो। हेलो। हाँ दीदी, नमस्ते। नमस्ते। और भौजी? और ठीक बा, का होत है? का होए, बस ये बैठी रहे, तब तक याद आई, हम सोचे फोन कर ली। याद आवत तबे फोन करतू, वैसे नाहीं करतू। वैसे का करी, जब याद आए तबे न करी थे। और खाना वाना होई दीदी? हाँ भौजी, कुल हो गया। हम का लड़कन बच्चन स्कूल चला गए? हाँ, सब हो गया। बस का थी भौजी, मेरे माई से बतिवा दे तू। माई से? हाँ। अरे बहनी, हम मौस ना बतलाबू। तोसे वहाँ बस गया तो माई से बतिवा दे। अब माई से कौन? अच्छा ठीक बा, हम देत हई ना। ठीक बा। ए दुलहिन। हाँ, देत हई। केकर फोन आई है? हला अम्मा, दीदी फोन हवे। अच्छा, जा एक लोटा पानी ले आओ, पियास लागता। अम्मा, बर्तन माज जात रहे। पानी दे दे, तो जा, अच्छा माज ले, तब लेके आओ, तोसे बतिया ली बिट्टी से। ठीक। हेलो, हेलो, हाँ बिट्टी। माई नमस्ते। खुश रहा बिटिया, कैसे हऊ? ठीक बाटे माई, और? और सब बढ़िया बा बिटिया, बड़े दिन के बाद याद करू है। अरे माई, बहुत घरे में झगड़ा हो बा। केसी? अरे नहीं, दोनों जने भाई से। आए, दोनों जने इतने बढ़िया से रहत रहन, केकर तोहरे से नजर लग गई, तू सब लड़त भिड़त हन। का बात रही बिटिया? पता नहीं, उन्हीं दो जने जाने, हम तो कहते हमका नैहरे मनाई। अब बिटिया तू बड़ बड़वार होई के चली अउबू नैहरे, और उ देवरान तहार रहे, अब दोनों जने कलेश मचीबे तो तू छोड़ के नैहरे अउबू। का करी माई, जब समझाए से ना समझे तो का करी? के बनाए खियाए उन्हें मेहमान के? ओनहु जइहें नैहरे, हमहू जात है, हमार अम्मा कहीं दोनों जने चली। ई ना मेहमान के के बनाए खियाए, तार बूढ़ा बनाए खियाए नहीं है? ओई करबे करी, काफी इनका से टाइम सहूर सीख ले। अच्छा, तोहन सब नैहरे भगाए के तब बेटवा सहूर सिखाई है। हाँ। तब बिटिया काव कही, अब तोहार भैया बायन नहीं, कैसे अउबू? हम टेम्पू से चली आई। टेम्पू से? हाँ। चला ठीक बा, ना टेम्पू से अउबू, कोनो गाड़ी मोटर कई देबै। बिटिया, अब हम तोहरे भैया के लगे फोन करवाई देत हई, दुलहिन से कह देत हई, कह देई, नहीं? अब फोन कह देई, जही हाँ गउँवा के जवन बायन चुनमुन, हाँ, उनके बा है बैटरी वाला रिक्शवा, जही ओहरिया से चली आओ, एहरिया सहरवा जाइके लई लेई। चला ठीक बाटे माई, भौजी से दे देना, आज कहीं की। देखा बिटिया, हम ये कहीं झगड़ा हौरा कई के सब हाय सब, हमार सास कहीं त हम आवत है। जब तहार सास कही ना बिटिया, त हम रोकबो न करब ना, बिया नहीं है कहीं करे। हाँ। नैहरवा जाए कहीं त नैहरवा रोक दे हैं। लेकिन चला ठीक बा बिटिया, घरे घरे कलेश होत है, आवत हऊ आवा, दुलहिन से रचकन बतियाई लेई। अरे भौजी के तनी दे देना, आए तो ना कहीं माई से बतिया ली, हमसे ना बतिया ली। ठीक बा बिटिया, लेकिन का अपने भौजैया जिन बताऊ झगड़ा उगड़ा भवा बा। कुल बताए है भौजी से। का ओसी बताई दहू? अब हाँ खुद ही नैहरे जाए बिन रोज कूदी है, नैहरे जाब, नैहरे जाब। अब हाँ जान जाही तू आवत हऊ ना, अब हाँ नैहरे चली जाही त यहीं अउबू अपन पौबू खाबू। ठीक बिटिया, ए दुलहिन, अंशिका। हाँ अम्मा, ला पनिया पी ली। दा बहिनी। हे देखा बिट्टी बतियाए तोसे। हेलो। हाँ भौजी, अब बतिया। का बतियाए, कुल त अपने माई से बतियाइलू। अपने माई से का बतियाए तो है, माई से बतिया भी होती तो हमार पेटवा भाई से तो होती तो ओकर थोड़ी पूछती। हाँ, माई के आगे कहाँ भौजी के पूछबू? कहाँ थे भौजी, हम आई बने। अब का करे अउबू, अब ससुरे में अबे एक्को महीना नाई भा गऊ है, रच कुहू रहा, ने ता सास कहिए धान धान नैहरे भागत है। तोसे कुल बताए है तो भौजी। का बताए हो? याद कैलू, बाद में बताइब। अच्छा, जौन कलिया बताए रहू? हाँ। हे देखा दीदी हो, झगड़ा परिवार में होत रहत है, ई नाते ना घर छोड़ के ना आवे के चाहे। हमार पतोहियो समझदार बा, देखा बढ़िया बात बताएस ना। ए भौजी, हम आवत ना है, हमार सासू भेजत है। सास के कहे में जिन रहा, सास तो चढ़ाई बढ़ाई भेज देंगे, फिर तार ससुराल जौन इतना इज्जत बा ना, तो इज्जतो कुल खत्म हो जाए। आजकल के सास है ना, बस चढ़ाई बढ़ाई भेज देंगे। तो सही कहा था भौजी। वैसे तो ना पटत रहा तोहरे सास से तोहसे, अब पटे लगा, एकर मतलब वो तोहका ना चढ़ावत हई। पता ना। ए दुलहिन, हम इधर फोन चलावा है, तो बतिया लो। हेलो। हाँ माई। का बिट्टी, कुल का करे अंसी कहत हऊ? बिहान उहे में ताना मारी, तहार बिटिया घर छोड़ के भागी, तोहई आवे के बतावा का जरूरी, भौजाई से बतावे भी ना। जाए दे, हम अउबे नहीं करब। नाही आवा, अइसन कउनो बात नाहीं ने, लेकिन हर बात जरूरी थोड़न बा। अब तू अपने घरे क हगनी मुतनी हमसे बतावत हऊ, भौजाइयो से दागत हऊ, बिहान ये ताना मारे तहार भौजाई हमें। ना। जा दुलहिन जा, सब्जी उब्जी काट ला। हम ना आइब माई। हाँ, जा। नाही आवा, कउनो बात नहीं, तब कब आवत हऊ? काल वो दोपहरे सोचे रहे। काल दोपहरे? चला ठीक बाटे तब। बहुत गर्मी पड़त ना, एसी दे कूलर। गर्मी त पड़त बिटिया, गर्मी से त तबीयत खराब होइ जाए, एक हफ्ता से दवाई चलत, अभी तक हमें आराम नाहीं भरनी है। चला ठीक बा हे बिटिया, हम ज्यादा बतियाम ना, हमार मुड़ो बन्ने पिरात जानो। तो जब तू पतोहिए जब आवा, हम काल जब घरा से निकरू तो फोन कइ दू। ठीक। हाँ, फोन कइ देबू त रनिया, हमें पता चल जाए तू आवत हो। का खावे, कुछ खाब ना बिट्टी, जाने जब से तबीयत खराब हमार ना, कुछ खाए पिए के मुँह में डाले के मन ही नहीं कहत है। चला ठीक बा, रखा। हाँ, रखा। ए दुलहिन। का अम्मा? हला मोबाइलिया रख दा। ई कहत रहे, बैठा। कब है? बिट्टी कहत रहिन काल दोपहर मा आइब, दोपहर मा उहे मतलब 9-10 बजे लाई है। त हम कहत रहे थोड़के उड़दी के दाल भेज द्या। अब इतना दिन पावत है, रच के गोइठा ओइठा बनाई दे। हे अम्मा, बुरा त ना लागे के चाहे। जैसे कि हमार पापा आवत रहन, तब कहत ह दुलहिन उड़दी जरूरत ना छुए के। अरे बहिनी, तब नाई भा रहा, नाई पिटान रहा। पिटान रहा, अम्मा झूठ काहे बोलत हऊ अब? अरे तो चला होइ गा, तहार भाई बाप नाई खान, बिटिया हमार आवत ससुरे से, हाँ। सब खुशी रहत है, सब महतारी करेजा कहत है, हाँ, हमार बिटिया आवत आटे, हाँ, तो ये सब बनवाई दी, हाँ, सब बनवाई दी। बिटिया ना खुशी रहत, हमार पापा आवत हैं, कितना अच्छा अच्छा खियाई दे, लेकिन अम्मा तू हऊ कि अब अपने बिटिया बिन कुल निकाले रहा, अब बनाई दू, बनाई द्या। अब ए जब हमरे दुलहिन, नैहर के देखा, आवत तब। ताना जिन मारा, ना बनवाई को सीधे से कह दे, हम ना बनाई। रहे दे, हमारे बिटिया के बहुत भगवान इतना दिहा बा, कुल चीज बिन कमी नाहीं रहत, खात पियत है। दिहा वो तो कुल यहीं बा। आवत रहिन, हमके नाहीं कुछ बा, रच के बरा फुरौली बनाई दू, खाई ले गोइठा सोइठा। ना तहार मन बत रहा दे, मुँह जिन निकारा। लेकिन सारी बगले हमरे सब पतोह आवत ही, लेकिन सबसे सास पतोह हम होत है, लेकिन हम तोहे जानत रहे कि हमार पतोह बहुत नीक बा। लेकिन आज तू जौन बात कह दू दुलहिन ना, हमार एकदम हे अम्मा, उ तो हम सबके पतोह जैसे थई नहीं, जवन कहबू तमन बनाई, बस याद धरावत रहे, जैसे तार तोहे बिटिया पिरात, वैसे हमार माई बाप सबके पिरात है। चला ठीक बा दुलहिन, जा जवन तहार मन कहे तवन बनाऊ, अब हम कुछ न कहबै। नाहीं बतावा अम्मा, जौन कहबू तौने बनाई। ठीक बा, हमार कहा करबू, जा उड़दी के दाल भेज दे, सबेरे जवन हऊ थोड़ से बरा बनाई दू, गोइठा बनाई दू, रिकवा चावल बनाई दू। ओकर दू ठो लड़के उठैन आवत हन, अब केतना नाई कहीं नानी मामी के लगे गा रहे, खियाए रहबू जैसन वैसे लड़का कहीं, माई नाई मीठ होतिन, खाई मीठ होतिन दुलहिन। जानो? ठीक बा। हाँ, जा, जाई देखी रच के हमहू खेतवा में रच के हुई डोल और ले। चली जाओ बाजारे। हे दुलहिन, इतने गर्मी में हम बाजारे ना जाब, हमार हाथ गोड़ काम नाई करत भैया, बन नहीं पिरात। तो दीदी जानो। सड़िया ना देबू का? अरे तो आवत अबे रहे 2-4 महीना, तो संगे जाऊ ननद भौजाई, अपन ई बहाने गोलगप्पा खाई आऊ, ले लू। बतावा, साल भरे में अम्मा 10 महीने कई दाई यहाँ रहत हिन, ताना नाय मारथे, लेकिन ससुराल वाले को उनकरे अच्छा ना लागत है दुलहिन, हमरे बिटियवा के मना कहत कार नैहरवा रहै के, लेकिन का करबू, घर में कलेश मचा बा। अब जेकर सास ससुर कहीं चली जा नैहरे, अब उनकर देवरान जा तो नहू आवत हईन। मगर सास ससुर चढ़ावत हैं। तो चला चढ़ावत हैं, चढ़ावै दे, उ तो अइहीं मेहमान, जानत हो बिट्टी 10 दिन आए होत तबे मेहमान आए जात हैं। अइहीं तो बतइहीं केकर गलती बा ना। अरे हमरे गलती रहे त हमहू डांटब बिगड़ब, ससुराल ससुराल होत है। अब बिटिया मनमानी कइके दौड़ दौड़ नैहरे भाग के आए त हम ये थोड़ू रहै देबै। चला समझ ले दुलहिन, देखा हम तू सास पतोह, हम तू समझ के रहा, तो बिटिया के 2 समझाई साल होइ गया हमें नैहरे जाए। अब तो है हम कबो कहे हैं, मारे डांटे हैं, अब हमार करतब सही बा तब हमरे लगा बाऊ ना। ऐसे बिटिया वो हमरे घर सही होते तू होने आवत दुलहिन। ना, ना, धाई, देखा अपन बिटिया समझ के रखू, तू ओकर भौजाई हऊ, चाहे बहिन सब छोट समझ के रखू, कबो ननद भौजाई में झगड़ा जिन कू भैया। हमार जानत हो चार दिन जिंदगी बा, तबीयत खराब रहत है, आज बाई भियान पुर जा। दीदी सही से रहिहैं तो ननद भौजाई के रिश्ता बना रहे, अगर जौने दिन भनो अपन चतुर्थी दिखाइन तो उ दिन तो बिगाड़ तो हो ही जाए। ठीक बा दुलहिन, जा, जा कइल भैया लेट होत, जा ना, हम पी लेई। दुलहिनिया सही बा, भगवान करे ऐसे पतोह सबके मिले, रच के बिगड़ जात है भले, हमहू वैसे करी तब बिगड़ जात, पर हमार पतोह बहुत सही बा। चली खेते किया जैसे घूमे आई।